तो दांत फारत या, दुखी होए वाली बात या। मने तोहार मर्द भौजाई कहे म चले, कुल कपड़ा लत्ता साड़ी सब वका देवाए रहा है। तू दांत चियार चियार बतावत है, तोका दुखी होए चाही। पागल वागल तो ना होइ गया है? ए, काव करी अम्मा, बहुत बार उनका दहिजरू पुतऊ का समझाएन, लेकिन मनबे ना करते। कहत हैं, हम आपन घर परिवार ना छोड़बे। आज हम कमात ही, पहिले हमार भैया हमें कुल चीज देवावत रहे, तब हम काहे ना देवाई दी भौजी का? अब भौजैया भी मन बढ़ भए हैं, जवन कुछ लेक होए, देवरे कांधे प हाथ धरिहें, मोटरसाइकिल बैठिहें, चल देइहें। तब का कइले? बहुत बार लड़ाई झगड़ा भा, जैसे बूढ़ा सुनत ही झगड़ा, कहत ही अलगाई देबे, अलगाई देबे। तो हमरे अलग रहे के हिम्मत ही नाहीं है। हम अकेल गोरू बछरू खेती बारी ना कर पाइबे। अब यहाँ तो घर दुआर खेती बारी खाबो पानी में लाग जात ही। हम आपन मर्दे से झगड़ा कइके पहुड़ी रही थी। जब देखी थी एक बहाना हमें मिला है कि तू भौजाई राखे हा, जैसे एपक बोलब तैसे झगड़ा हुए, और झगड़ा हुआ तै हम पहुड़ी रही थी आपन। मने जंगर चट्टाई खातिर तू आपन मर्द दूसरे के सौंपे देबू, हैं? केस काहिल बिटिया है तै हमार, हमें तो विश्वास ना है। हम सब हियाँ दूसरे के कान काट लियात रहन, आँखी में का काजर निकाल लावत रहन। अब तै आपन सौंप के है है कह के दांत चियार के देखावत है हमका। अच्छा चुप रहा, दखिनहा आवत ही, ना जइहें तीन में तेरह मिढ़िहें। कहो दुलहिन, कहाँ से अकतान चली जात? आवा बैठा सुताए ला त जा। हाँ भौजी, आवा सुताए ला त जा। तोसे एक ठो बातौ कहाई करही हमका, काली बजरिया मा देखे रहन कुछ। अरे काकी, गए रहे खेते, गन्ना गोहड़त रहे वे, पानी दिए, त वहीं बैठ गए, 10 मिनट बोले बतलाए लागे, त वह देर होइ गया। अब घाम होइ गया है, कहे चला जल्दी जल्दी खा बनाए रहू, आई थे खाई थे, त राजमा भिए रहन, उबाल के धइ आए ही, अब जाई राजमा और चाउर तनी के बनाए दी, भुखान होइहें। अरे राजमा चाउर हमहू का बहुत पसंद है, लेकिन आज हमारा भौजी बनाए है ना, चलित भौजी खिया खाए आइत। अरे ना बच्ची, चला वैसे ना खाए ला। का बतावत रहो, बताए दे जल्दी जाई हम, नहीं तो देर होए हमका। अब लड़ी जाबे, वे इहे रिसियाए लगिहें। हम ई कहत रहन भौजी कि जवन दुखा हमरे हियाँ है ना, वह तोहरे हियाँ हमका लागत है। हम्मे ई लागे कि तोहरे जवन आदमी है, वहाँ मने हमरे भैया लागत हैं, वहू भौजाइन के फेर में ज्यादा रहत हैं। काली सोनारे के दुकानी पे देखेन, 10-12 हजार के पेटीएम किहे ललका भौजी के, और तोहरे बड़की जनी का कपड़ा के दुकानी पे कपड़ा देवाए, सोनारे के पैसा देवाए, फिराक देवाए, बिटिया के पायल, चप्पल, तमाम चीज खरीदे। ऐसे एक जने उछिंद होए लायक हमरे मर्दा वहाँ, वो भौजाई अब भाई के ताई मरे जाए रहा, उछिंदी खाए उनका, हमका सबका पूछते नाय। तो हमें लागत है ना तोहार हमार दशा एक जैसे है। यह बतवैया रहन कि काल भैया बड़ा रुपया खर्च किहे, कहीं हमरे नैहरे ब्याह परा है, पायल बदले के है, तो कहें बदल ल्या। अब कुली पैसा वही पेटीएम किहे, अब हम जानित नाय कि के कई की नाय। अरे ना, ना, इनके भायन में बड़ी सुमति है। ये सब बेशक तनी मनी हर वहर कई के लड़ाई झगड़ा कैली, वह देहे होइहें मझिलका उ अपने मेहरारू खातिर। ना उनके मोबाइल पर पेटीएम भा होए तो उनके किहे होइहें। अस बात ही ना हो सकता है। हाँ काकी, यह हो सकत है, बात ही सही कहत यह। अब बिना जाने काव कह देई, काव समझ लेई, जवन होए तवन पूछब अब उनसे तब पता लागे। अब काव कही बच्ची, जानते नहीं यहाँ सब मर्दन का कुछ कहे लायक नाय, न रिसियाए लागत हैं। अब मोबाइल वोबाइल देखब कि उनके पेटीएम आए रहा या नगद कहीं से पाए हैं, जेब वेब चेक करब, तब दिहे हैं कि अपने लग से दिहे हैं। वह हाल हमरे हियाँ है, बूढ़ा रिसियाए लागत ही कुछ कही दा त। हमरे तो यही दुखन बाँटेन है हम कि हमार मर्द हमार नाई सुनत रहा। तुहू अपने घरे बाँटि ल्या, तब सुने लगिहैं। चली काकी, देर होती है। अब काव कहिन से हमके हमार छतिया फाट गए है, बर्दाश्त ना हो सकत। आज उनका उछिंदी कटऊ का उछिंद करब, आवे तब बताई। चली देखी फुर्चिक बोली, जौने बिटिया का सिखाई देई, फिराक फिराक रोवे, और फिर बोली फुर्चिक अपने आपे बात हुए, जौन उ निकर के बहरे आए। अब बिना लड़ाई लड़े हमरे बर्दाश्त से बाहर होत है। चली जल्दी से कुछ ना कुछ करी कांड, जौने पता लागे पैसवा ये दिहे कि वह। तोहें कई बार बताए कि तू फालतू का बकवास ना करा करा, ना इनके सबके झमेला में परा करा। हर अव्वल फुरव्वल में बाबू ना बहुत बेइज्जती करत ही ये देवरान जेठान जेकर पीछे पड़त ही। पूछ पुछव्वल होइ जाए, समझियो? ए मम्मी, हमहू लाल लाल फिलात लेब। हाँ करिया छौ, लेबू काहे ना? अतना कम है कि रंगवा देख के लेवा करा। करिया में लाल लाल पहिर लेबू तो और उइ चलबू। हम काली काली कइ दिया मम्मी, हम कौनो काली ना है। नाहीं, तू बड़ी उज्जर हिउ ना, बड़ी उज्जर हिउ। ए रिंकिया, हम तो लाल फिराक लेहेन काल, न हुए देख पहिरे ही। एक ठो बक्सो में लाल रंग के धरवा देन, जौन बढ़िया खूब गफदार रहा, घघरीदार। देखा मम्मी, सिंकिया लेहे बाटे लाल रंग के, हमहू का चाही। ले राजा, सिंकिया पिंकिया का तोसे का मतलब? जब हम अलग रही थी, अलग घर दुआर है, तो कपड़ा लत्ता में कौन बराबरी? हमार तोहार कौनो बराबरी ना। फालतू का। तोर पापा आए हैं दिल्ली से कमाए के, तोर पापा लइहें कपड़ा लत्ता। अबहीं गन्ना गोड़े गा, अब गन्ना गोड़ के अइहें, तो जाए अपने पापा के साथे ले लियो। आ कोई के रंग का ना लीन जात है, जौन अपने रंग पर खिले, वह ले चाही। रिंकिया रे, तै ना लाले फिराक लेहे, जौनो दूनो बहिन कोई खिया गाँव में बारात देखे जाई, तो सब जान जाए बहिन बहिनी है। कवन बहिन रे, कवन बहिन बता? अतरा दिन होइगा बंटवारा भए, हैं? अब बहिन बहिन धरिया, जब हम सीधे मुँहे बोल ना सकित, बतला ना सकित, त कवन मतलब हमें बहिन और भाई माने के? ए ललका, तू चुप रहा ना, नहीं अब्बे बाजे लागे। तुहें 100 बार समझाएन, लड़का लड़का के बात या लड़का तक का रहे दे, तू सब है ना बोला बीच में। बहिन भाई से नाई रिश्ता है, ना बहिन के महतारी से रिश्ता है। सासू से बैर, पतोहू से नाता। हमसे ना रिश्ता रखे वाली, हमरे लड़कन से ना रिश्ता रखे वाली, हमरे मर्दवा से रिश्ता राखे यहाँ। मर्दवा हमार इनके आए और हम सभे इनके ना हुई। देख ला अम्मा, सुन ला, अब शुरू होती है। अब हम बोलब ना, तो फिर तू चिल्लाबू कि काहे के बोली हो। आ इनका समझाए ला, हमरे पितकोप लागब शुरू हो गया है। फालतू बकवास, हम कैसे कवन रिश्ता राखे ही? तोसे कहन ना ललका कि चुपाई मारे रहा, जौन बोलत हियाँ बोले दे। उनका आदत हुअन जात है ताना मेहना दिए का। हम का देख ले, जब आग बोवत जात हूँ तब ना जानती हूँ। का मतलब रहा तोका सबका बोलत? उनके बिटिया नंगान ही, अपना फिराके खातिर ले, अब जौन मन कहे तवन ले। तोहार बिटिया बोलत रही चलत, अब ठीक रहा, लड़िका लड़िका रहे। अब बीच में तू कूदि परिउ, काहे कूदि परिउ? बोला जब उनका आदत परि जाती है बिना मतलब के। भला कैसे न राख अपने बेटउआ से मतलब, हैं? बेटवा हमार आय, ये लइके आए रही नैहरवा से माई। हाँ, बेटउआ से मतलब न राखा, ये नहीं कहे कुली वे। हाँ, अरे, वह भौजाई यही, हम महतारी यही, के मतलब न राखे? हाँ बूढ़ा, राखत हूँ मतलब, केवल नोटवा ले खातिर, चीजिया सामानवा ले खातिर हमरे भतरा से, और कौनो मतलब ना रखतू। चाहे रहे चाहे चले जाए, जब से आवत है तब से मिठुआत हो, भैया हो, भैया हो, भैया हो। जब चले जात है ना तब कौनो मतलब परवरवा सुन के ना रखतू। बेटउए सग है, पतोहिया और नतिया नतिनिया ना हुआ सग। ए लख, हम केहू का ना बोलावे जाइत। वह आवत है, बैठत है लगे, बेटवा है हमार, तो काहे न बोल दी। रही बात साड़ी, कपड़ा, धोती के, तो लाइ के दियत है, तो लेइत ही। पाले पोसे ही, पढ़ाए ही, लिखाए ही, रुपया लगाए ही, आज नौकरी करता है, एक ठो धोती दे दे, 100-200 रुपया दे दे, 500, तब बहुत बड़ा नाय कह दे। दुई बेटउए हमार कम नाय देते और कम नाय करते। हमार बड़का बेटवा जवन धोती फाँद धई दी, वो खरीद दे, लेकिन हमको अच्छा नाय बोलित कि जाए दा, हमार उमिर धरी बा, अपने मेहरारू लड़का करे। मझिलका को है हाल है। आ रही बात तोहरे मर्दे के, तो वो अपने मर्जी से लइके आवत है साड़ी, कपड़ा, खाना पीना के। हम सब मांगे ना जाइत, परिवार समझत हैं कि परिवार है हमार। तुका नफरत है हमरे परिवार से, आयु नफरत के बीज बोआई दियो। हम तोहरे लिए कहबो नाय करित कि काहे क अम्मा खातिर खरीदे या काहे क दिहा। महतारी अउ हमरे एक ठो बेटवा है। अतनी हम अन्यायी नाय है कि जौन है मर्द कुछ खरीदे तो दे न देबे ओका। महतारी यही, महतारी के लगे जाए तो रोक देबे, लेकिन महतारी के अलावा औरो केहू बा हमरे परवरवा में जौन हमें माने बा, हैं? भौजइयन का कोई 5000 के खरीदत यहाँ, कोई 10,000 के खरीदत यहाँ, फिराक लीन जात है, पायल बनवावा जात है, नैहरे नेवता है, ओकरे ताईं पैसा चुप्पे मांगत यहाँ। का हमें खबर नाई लागत? हमें खबर नाई लागत कि केतना हमार मर्दवा के का देत है, लख लुटावत है? हाँ अम्मा, ताती बिल्कुल ठीक कहत यहाँ। काल बाजार में चाचा मिला रहे, हमका दुई फिराक, हमले भैया का जींस पैंट, टी शर्ट, जूता देवाए, हमका देवाए। मम्मी आपन पायल बदलवावत रही, तो 1000 रुपया लइके लगाए के पातर लेत रही, तो चाचा हमार 4000 रुपया लगाए के मोट के देवाए, और मम्मी खातिर 7000 के साड़ी देवाए, 2000 के, और एक ठो 3000 के देवाए। एतना कुल सामान चाचे देवाए, जवन दिल्ली वाले आए हैं। अया मोरी माई, एतना कम रहा, पहिलेन से आग लाग रही माई हमार, अउर लगवाए दिही। चुप कर, हमा कुली उनके रुपया ना लागी हुए, वह तहार महतारी खरीदत रही हुई, खड़े होइ गई हैं। का चुप करे? वह सही कहती है, सही कहती है। लड़िका नाई झूठ बोलते। ये दुइ जने जवन गुल खिलावत रहे, ओका वे बंद राय किहे हैं। एनही के कारण हम आपन मर्द लइके अलगानेन है, लेकिन वह दुख हमरे साथे लागा, वह कहतिया कहे का कि जवन दुख छोड़े गौरा घाट, वह दुख मोरे गहनवे लाग। यह मर्द के आदत नाय सुधरी। जब से आयन गवने तब से इनके देवर भौजाई के प्रेम देख के ही हम अलगाने ने कि इनके दुई जन के चक्कर में हमार कहूँ लात न लागे, लेकिन वह चलत है वहीं। अलगे दुआरी दके देवाए रहा है तनी महंगाई में अपने मेहरारू का तो देवावे को एक ठो पायल तो मरी कटऊ के कुल चुकी जात है, आग लाग जात है, बरी जात है। और दूसरे के मेहरारू खातिर इनके बहुत है। आवा जा आज इनका निमहुर काड़ू का पानी ना है, इनका हम जहर पियाए दिए। ए भतार काटो, हमरे जाति अलगानी हो कि अपने पेटिया खातिर अलगानी हो, हैं? मिले में तोहार पेट नाई भरत रहा, तब बूढ़ा का कोसा, नंदियन का कोसा कि ये हरामजादी निन्हन के जाति हम खाए का नाई पावत है, पेट नाई भरत है, हम तो अपने मर्दे का लइके अलग हो जाबे। अब हमरे ऊपर इल्जाम लगावत है। का तोहरे मर्दवा कमैया हम खात बैपरत ही, जवन तू अतनी बरी जात या? बहुत देर से सुनत ही तोहार हम। भद्रा उतार के धई देब अब्बे। तैं का भद्रा उतार के धई देबी रे? जे ना जानत हो ओका समझाओ। जेठान होबू अपने घर के होबू, हमरे ऊपर के सासिका ना हो। तोहार गुलाम होइहे तो हमरे मर्द होइहे, हम ना यही, समझियो? जवन ई आपन गोरा बदन देखाए के हमरे मर्दे का लोभाए यहाँ कहत है तो हमका करेठो। अरे गोरका बड़ी सुंदर यहाँ, बियाहवा गौना हमरे सथवा भा बाटे, निमहक हमरे सथवा है, गोरका सथवा निभे। मारे हमरे मर्दे के दिमाग खराब कई दिहे आ। जब वो अइहें तब ये बाजार जरूर जइहें, ये होरी से ये जइहें, वह होरी से वह। हुआँ चाट, टिक्की, समोसा, फुल्की खावा जाए खूब। ओकर बाद झोरा भर भर सामान आए। अब तो हद्दे मचाए दिहे, 10-10, 5-5 हजार के चीज दवाई दिहे। अब नैहरे इनके बियाह परा बा, साजो सज्जा में दई गड़ाऊ जुटा है। पायल बदलवावत है, बिछुआ बदलवावत है। आ जावे तो उनका हम बताई। हम तोका 100 बार बताए देत ही, ध्यान रख ले दखिनहा, बिना कुछ सही जाने बूझे बोले बोलकारे का जरूरत नाय न, फालतू कोई के ऊपर इल्जाम लगावे के जरूरत नाय ना। हमसे बुरा होए ना कोई, यहीं पटक के मारब ना, थुथुरमा तोहार तूरी देबे। जौन चलत है चभर चभर, जबनिया खींच लेबे। पूछ ले अपने मर्दे से, तब बतायु कि के के का काव देवाई सी। हमका चटकीला बताई थी, अब बताई दी, बिना देखे ना वही दुकनिया चटकीला पायल बदलवावत रही। हम तो इंतजार करत रहन कि वो खेतवा से लौट के आवे तब पूछी। अबे पानी दिए गए रहन हैं, पनिया पियाए के आवत रहन तो चटकीला बताई कहीं कि आप घर संभारी ला, नहीं तो उजड़ जाबू। काल बड़के भौजइयउ का भी साड़ी वाड़ी देवाए रहे और मझिलकउ का भी देवाए हैं। पायल बदलवाए हैं उनके, उनके बिटिया के दुई फिराक खरीदे हैं। सब चटकीला बताई, बिटिया हमार साथे है। यह कहानी चटकीलो खिया चलती है। उनके मर्द अपने भौजाई के चक्कर में रहते, चटकीला 10 रुपया के मोहताज यहाँ, वह हाल हमरो करवाए यहाँ। हाँ, तो देवाए हैं, साड़ी देवाए हैं और चप्पल देवाए हैं, लेकिन वे अपने पैसा का ना देवाए हैं। हम अपने पैसा के लेहन, मिल गए तो खड़ा होइ गए दुकानी पर, बतलात रहे। चटकीला एका नाय बताई कि पैसवा के निकार के दिहिस, भौजाई लोग परसिया से निकार के दिही कि वही दिहे हैं। सथवा खड़ा जरूर रहे हैं, समझू? चटकीला का फोन लगावा, अब्बे पता लाग जाए। हेलो, हे बहिनी चटकीला, चलत हैं। हाँ, बोला, का कहत यह भौजी? स्पीकर पर फोन डार, स्पीकर पर। स्पीकर पर है अम्मा। ए चटकीला, ई बतावा, काली जब हमहू बड़की जीजी सिंकिया रहन बजरिया मा, त जवन सामानवा खरीदा जात रहा, उ रुपयवा के देत रहा? देवरऊ हमरे देत रहे कि हम दुई जनी देत रहे? ए भौजी, जवन बड़की भौजी लिही ही, ओका कुली तब नगद दिही ही, आ तोहरे खातिर पेटीएम किहे हैं ना वे भैया, तो अब पेटीएम पर तोहार पैसा रहा कि उनके, हम ई नाय जानेन है। उ पेटीएम पर जवन पैसा है, उ उनके भैया पठाए हैं। हमार पेटीएम ना चलत रहा, तो उनके पर पठाए हैं। वह गा रहे बाजार में सब्जी ले, तो उनके हम सामान खरीद लेन, कहे रहे कि पेटीएम कई देबे। सोनारे खिया पेटीएम रहबे ना भा, ओके बिगड़ा रहा, कहिस कि एपा आवाज ना आवत, हम ना वो समझ पाइबे, बेटवा ना बाटे, वह करत है। तो ये फोन के कि दे, वह भैया बजरिया मा हैं, हम कहा तो कई दी, उन्हीं के पेटीएम कई दी हैं। तो वही पठाए हैं अपुआ उनके लगे पैसा, 12,000 रुपया, और वही पेटीएम कराए हैं, वही पायल बदलवाए हैं। और ना विश्वास हुए तो जे पढ़ी लिखी हुए ओका बुलाए के उनके मोबाइल खोलाए के उनके पेटीएम देख लें। फालतू का इल्जाम सही ना मिलता है। आग लगाई हूँ, पहले एक बार पता की हूँ कि के पैसवा देहबा, के के पेटीएम आए करत है, तब तो बुलाए के भौजी का समझाए दिहू नीक के। अब हमरे घर मा झगड़ा बाझत ही है। ए भौजी, हम कसम खाइत है, हम कौनो झगड़ा नाय लगाएन, लेकिन हमरे घरा मा यह मचा है ना कि हमरे अब मर्दऊ अपने भौजाई का कुली दई देत हैं, तो ये कहत नहीं कि हमरे हियाँ भौजाई का दवाना है, हमार देवाना नाई है। तो वह हम कहन कि हाँ, कलिया दोनों भौजाइन का ले खरीदारी करावत रहे, तू कहूँ ना देखानी, ता पूछी काव काव ले लिही ही, तो हम बताए है कि वह पायल बदलवाई ही और कुछ पैसा घाली हम बिटिया के फेराक ली, साड़ी ली दुई ठू, तो तोहरे मर्दऊ उनके सथवा रहे हैं और बड़ी जनी रही हैं। लेकिन हम ई नाय कहे कि रुपयवा के दिस, काव दिस। हम कहे, हाँ, कहीं पैसवा के दिस, तो हम कहे कि पेटीएम करत देखे, हम ई ना जानित के कै पैसा रहा। सामने यहाँ स्पीकर पर सामने बोली, तो हम कहूँ का तरह झगड़ा ना लगा। हम देखत हई कि हमरे घर मा अतना तांडव मचा है, हम दूसरे घरे कैसे आग लगा सके भौजी? तोहरे घर का जवन कहानी है, तोहरे पर लागू होत है, हमरे घरे नाय लागू होत है। हमरे आज सालन डेढ़ साल होइया अलगाई गई लइके जब से, तब से हमरे सब बोलबो बोलकारम नाय करी। काल पेटीएम के उ फंसा है, तब आए हैं पुआ, बल्कि हम बोलबो नाय भई, बड़की भौजइयो बोली ही। जे शंका मरा जात हो, ते मरा जात हो। कोई के मर्द से ना हमार मर्द कम कमाए, ना हमें कम पहिरावे ओढ़ावे। जे तरसत हो, ते तरसत हो, ना हम नैहरन से तरसी, ना ससुरन से। अब अम्मा, हम अच्छे से बताई देई थी, इनका नीक के समझाई दा, नाय तो हमसे बुरा कोई होए ना। हम हियाँ घर मा रह के रोज रोज इल्जाम ना सहबे। बिटिया बेटवा हमरे बराबर का होइगे, हम रोज इल्जाम सही। जब बियाहवा नाय भरा, बनायन खवायन, कपड़ा लादी लादी धोयन, तब नाय आई हिसाब ले। आज हिसाब लेथी कि हमका देखे वेरा खुश होत हाँ। हमही बूढ़ी अही, मतलब हम देवरो राखी, जेठौतो राखी, मर्दो राखी, इतनी ताकतवर भई। अतरा इनके अकिल नाई न, शरम नाई न, लिहाज नाई न, धसी नाई मरती, समझियो? अब हमरे बर्दाश्त से बाहर है, हम ना इनके झटवा उटवा उखाड़ के का दिन पटक के सुकुटिया हो का, सही कइ दे बेटा हो का। करेठो जितना ऊपर से करिया हो, उतना अंदर से करिया हो। इतनी कमजोर हम हइयो नाहीं, जितनी सब समझे हम। हमार मर्द कौनो सरकारी ना है कि सबका कपड़ा देवावे, चीज सामान देवावे। जब सुनब तो लड़ाई झगड़ा करबे करब। और रही बात, कोई हमका पटक के मार के चला जाए, अतनी नाई कमजोर यही। और से कमजोर हम खाइत पीत पहिरित ना, समझियो? रे, हमें फालतू कोई धमकी ना दे। महतारी के लिए कहिए तो कौनो हमें ऐतराज नाहीं, लेकिन अगर कोई भौजाई लोग सोचे कि हम देवरे के फायदा उठैबे और कमाई खाबे, तो बिल्कुल ना खाए देबे हम। लखा देखा, तुहू शांत होइ जा ललका, गलतफहमी होइ गे। आ दखिनहा तुहू अतनी देर से बैठ के पुरचिक बोलत यहाँ, मान ला चटकी आई तू सुन के आयु, बाती सही रही, रिस लागे कोई मेहरारू सुने कि उनका कपड़ा लत्ता ई देवाए, काहे के देवावे, कोई ना देवावे, जे सबके मर्द हाँ तो देवावे। जब तोहरे परिवार में ई रही नाई गा, परिवार के मतलबे खतम होइगा कि कोई कोई के कामे ना आए, तो कौनो मतलब नाई। ना ससुर, जेठ, देवर, मर्द सब सबके लिए करत रहे, लेकिन तू तीन जनी एक दूसरे के संग के मरी जाती है, तो कौनो बात ही नाई ना। तो तोहका बैठ के पुरचुक नाई बोले के चाही, तोहका बिटिया के नाई सिखाई दे के चाही कि फिराक के बात खोदा जौने बाद में लड़ाई हुआ। तू सुन के आयु, अपने मर्दे से पूछे हुआ तू पहिले, उनके पेटीएम खोल के चेक कराए हुआ तू कि जतना पैसवा तू दुकनिया पेटीएम कइ के आए, उतना तोहका कोई देहे रहा कि अपने लग से के आ। पहिले कंफर्म कइला, अपने मर्दे से पूछ ला, निगाह राख के देख ला, तब कोई का मुँहे से इतनी बड़ी बात निकारब ठीक नाहीं होत है। चरित्र सबसे बड़ा होत है एक मेहरारू के लिए, और कोई के चरित्र पर ना इल्जाम लगावे चाही, समझियो कि नाहीं? अब ढंग में रहिला दखिनहा तुहू, और ललका हूँ, अब बड़का रही साथे, तबो तुहे ना विश्वास है। आप सब बतइहें कि हम गलत कहत ही, सबके ससुर जेठ देवर उ करत हैं, हैं? खरीदत हैं, सामान देवावत हैं, लेकिन हमरे जस मेहररुए मरी जात हैं। वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए।